कहीं जौन है, अगर रिश्तेदारों के हियाँ अपने व्यवस्था से ना जाए ना, तो कुछ उनके हियाँ व्यवस्था रहत ना है। केवल साले के जौन है, मुँह बनाए लंबी लंबी फेंकबे करिहैं। और अब एक खटिया उठिया लेके चल पर रहा तू। ए, रिश्तेदार, हम अपने व्यवस्था से जहाँ जाइत, हम अपने व्यवस्था से जाइत है। अरे तो व्यवस्था कीन जाते हियाँ। तोरे हियाँ कौन व्यवस्था है? ये दू ठी टूटही कुर्सी रख ले है और का रखे बा? अरे भैया, औरो व्यवस्था कीन जाते। तोरे हियाँ कोनो व्यवस्था है ना। अच्छा, चला। तो फिर आ यहाँ ले, फिर बैठा फिर। बैठबे थई, हम अपने व्यवस्था से आए ही। अपने हम लेटे बैठे व्यवस्था कई के आए, ठीक है? तो का भैया, दो चार दिन रुकबो करबे का? का तुरंते भाग जाई का? का मतलबवा का है? रुकी ना, चला जाई। अब उतनी दूर से आई अपन खटिया मटिया लेके, हफ्तो 15 दिन ना रुकब तो जौन है का वैसन चला जाई? नहीं, नहीं भैया, तोहार घर आटे, बैठा है रिश्तेदार, बैठा, बैठा, बैठा रिश्तेदार, पानी वानी लेहे आई। सुना रिश्तेदार, हाँ। हम अपन पूरी व्यवस्था लेके आए हैं, तोरे के यहाँ पानी पूनी हम पिए ना, पियब ना, ठीक है? अरे यस कैसे रिश्तेदार आया दुआरे, पानी न पियाई हम? या हमका भेड़हा जैसे मुँह अपन न दिखावा, बैठे दे हमका। ए रिश्तेदार, पनिया तो पी लिया। तोरे खिया कौन पानी पी? चली वही इनार क पानी पी। हम जिंदगी भर बिसलरिन के पानी पिए ही और यही पानी पियब, तोरे खिया पानी न पी। अच्छा तो बैठा फिर। बैठ जा खटिया पे, कबो यस खटिया देखे ना होबा तू, जौन है। बैठा। तो बेइज्जत करे आया है का? बेइज्जत ना करते ही तू का, कहा इज्जत करते। देखा खटिया, मुड़ो खड़ा रहा हा, यही लिए कहन बैठ जा, ठीक है? टूटे तो ना? अरे राजू, नहीं के तोहरे जैसे ना, ना टूटही कुर्सी, टूट जाए। अब जे पे बैठी तू टूटिन जात है। टूट नहीं, फूट जाए। तरक्की किया कि गरीबे रह गया तू केवल, आय? अरे महाराज, ऐसा ना कहा, तरक्की तो होती का है। करे दू ठे ये के हैं धरती के बोझ भैया? अरे मान नहीं भैया, तू चिन्हत नहीं ना? मान हन कि बेईमान हमका लागत है। ई कौन आटे, हाँ? बनमानुस तरीका बाटे। अरे महाराज, हमार छोटको भैया चिन्हत नहीं ना? साला पहले उजंडी रहा, आजो साला जौन उजंडी है। अरे नाही महाराज, पढ़े लिखे में बहुत तेज है। एकर शकल सूरत देखत हा, पढ़े में हा ई? दिन में हमका लागत है लाखायरा गिरिन करत ही। और देखत हा एकर सारे के, बार बार देखा, दाढ़ी देखा सारे के। अरे भैया, कितना बर देखाओ, तहाँ बियाह बे करते ना, तैयारी करत बा तू। एके कौन बर देखा है, झंखाड़ा पैंट पहिने है। अब महाराज, ऐसे आजकल चलते बा। ए भाई, या, एकदम लेटे देखात है। महाराज, जब से आए हा, हमारे भाई की बेइज्जती करता हा। देखत हा, कैसे दाँत चियाड़े जात है, बतावत हा। अरे महाराज, तो है बतिये ऐसे है, मजाक करता हा, तू तो हंसे ना हो। तहार दिमाग खराब है, हियाँ आए ही रिश्तेदारी के हम मजाक करे आए ही तूसे, आए? अब आजकल के लड़के जैसे बोलबे तो हंसे है ही तोहरे ऊपर। ठीक, हियाँ चला जाई। अरे नहीं, आए? नहीं महाराज, नहीं महाराज, रिसिया ना, बुलावत ही, बुलावत ही ओका। एक तो हम अपने सारी व्यवस्था के साथ आए, तहार कहानी सुनत ही हियाँ बैठ के। महाराज, रिसिया ना, बुलावत ही। बुलाओ साले। ए भैया, हियाँ आओ, हियाँ आओ। इनका देखा, तो सेवा सासत करा, हम थोड़के बाजार से होके आवत ही। हाँ, आवा। ठीक है ना? के मुँह तो जैसे जनाए पड़ा शैतान के तरीका। अरे महाराज, रिसिया ना, बैठा। कौन रिश्तेदार है ने यहाँ, कब सार बेइज्जत इसके करत है। अबे उठाउब लाठी ना मारा, बीसन लाठी है। अरे ऐसना कि हाँ मान है, जानत हा तो मान के सहायक परबे करत है, तो एकर अनुवादी अनुवादी न किहा और कायदे से इनका इज्जत किहा, ठीक है ना? और देखा पिछली के बार की तरह इनके गाड़ी पीछे गोला ना था गया। चला ठीक। हम आवत ही बाजार से। ठीक, ठीक है ना? ठीक। 10 साल जैसे पहले हम एके सारे घर दुआर देखेन, आजो वैसे रह गा। एके तरक्की ना भय कहूँ कि एक पैसा कहूँ तरक्की भय हो सालेन के। साले कहीं खटियो उटियो ना ले आए हो तो साला बैठो के जगह ना है। साले यहाँ जौन है। होती है का? चल! पानी देखत आ, मुँह साफ करत ही आपन। कहाँ हियाँ बैठत हा? हाँ? अपने बैठे के ताईं लेके आए कि तोहरे जौन हियाँ जौन है, चाप के बैठे के ताईं लेके आए ही? अपने लेटे उठे बैठे के ताईं आए ही, समझा? अपन बैठ वही टूटही कुर्सी, बक। बैल का बैले रह गए तै। अगर सार आज ई मान ना होत ना, तो हम बताई, तब मान आए तो इज्जत करहिन के परे। आय, बैगन। और सब बढ़िया बा? हमार तो सब बढ़िया है, तोर? हमरो सब बढ़िया बा। तो देखाता है फटीचर जैसे बाटा। का करी, आज के समय यही कहत है, फटीचरे बन के रहा। ये खटिवा तोरे आग मंगनी लाया हा। साले नहीं के हम एका बनवाए जो ना, एमन 20,000 खर्चा करे ही। तोरे जैसे ना, ना दू ठी टूटही कुर्सी आए, आज तलक धरे ओका बदला ना पाया। 10 साल पहलो वैसे रहा और आजो साले वैसे है। हमसे ढेर बहस ना करते। कहाँ गा ऊ तार भयवा? गा है, कुछ सामान लावे गा। हाँ। ले लेकर हमसे पैसा कौड़ी जाते के ले पैसो तो ना होए। फोनवा करके बुलाई। तोरे कौन फोन आ रे? थोड़ी देर चलते आराम करे, ठीक है? और जगाए ना हम कहते हैं। परेत के तरीका। ठीक, ठीक रिश्तेदार, सोवा। साला रिश्तेदार रहन कि जान के आफत है नहीं है। रिश्तेदार सोइए कहाँ? अरे देखा तहा, ये कैसे सोवत हाँ? सोवे दे, सोवे दे। अरे सोवत हाँ कि ये रिश्तेदार रहन कि जान के आफत है भैया, आ गया हाँ, जब से गा हाँ तब से हम आए हाँ, बढ़िया काम करे हाँ, बढ़िया रिश्तेदार हैं, बहुत बढ़िया मनई हैं, लेकिन परेशान तो ना है भाई? ना, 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 कौनो परेशान ना है। यार, हमरे बहुत दर्द होती है। का कहा? का झाड़े वाड़े जाबे का? हाँ, झाड़े जाबे हम। ए, जा बाल्टी उठा लावा और रिश्तेदार के झाड़े कराए लावा तो। चला उतरा, चला। जा, जा, जा। एका जो ना जल्दी भेजा। चला, चला, चलता ही हम। जा बाल्टी उठा के लेके आओ, जा। बहुत पेट पीर। तोरे तो लेटरिन बनी न होए। अरे नाही, लेके जात है रिश्तेदार, परेशान न हो। चला, हम ले चलते ही बना में, चला अगुआ, चला। जा, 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 जा। ई का लेके आवत है, आय? यही तो शौचबा। साले नहीं के एकदम ते धूरते है का? हम ये स्वच्छ पानी शौचित ना है। जा हमारे बिसलेरी के पानी लेके आ, भाग। अरे यही शौच लेते आ। तोर दिमाग खराब है, भाग ये लेके आ, हमार बोतल वहीं धरी है। एको पैसा तोरे सब बुद्धि ना है ना, कोनो करनी लायक ना है ना। जा, जा, जा। जाबे तो हइये, तू हियाँ जा, जा हियाँ से। अब करा लाया? कौन रिश्तेदार हैं, कितना बड़ा मान बना अहाँ के, का बताइए, मान हैं कि जान के आफत हैं। ठीक है, कौनो बात न, मान है, 2 घंटा सेवा कर दिया। आवा महाराज, आवा, आवा। हट। आवा, बैठा, बैठा, बैठा। एका हम जब जब देखत है तब हमें गुस्से लागत। अरे रिश्तेदार, लड़का आटे जाए दे, माफ करा। चला कुछ खाए वाए, कुछ व्यवस्था करवाई। तोरे हियाँ का होए, वही नून रोटी होए, ओका हम खाब ना, ठीक है? हम आपन खाना जो ना है, होटले से बुक करे, ठीक है? जानता भैया? हाँ। जौन पुड़िया पनीरिया और पलौना रहन, चला फिर हम तू खाई ली। हाँ, चला ठीक है। चला। ए रिश्तेदार रुका यार, वही पनीरिया और दू ठी पुड़िया दे दे, हम खाई ली।